प्यार में तोहरा पिटाइल बानी गोरुआ रे से। डीजे बैगन, डीजे। का कुकु करत है? कुकु कुकु ना, पिपीरी बजावत है। अरे यार, रिचार्ज खतम होइ गवा यार, बे। अरे सरवा दिखात नाहीं यार, कहाँ गवा? हाँ, यही सही पड़े, वो बहुत ज्यादा हमरे ऊपर मरत है ना। ये सारे ना इंडर में लगे। अरे, क्या फोन आई है? मलवा के फोन है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, का जानू? रिचार्ज भरवा रहा मोलिया में। कैसे हमारी मतलब? रिचार्ज कराइ दी। कहाँ हम लगे रिचार्ज कराइ दी? हियाँ न पोरे तो हम खुदै जियो मोबाइल चलाए तो रिचार्ज के लगा बाटे। करवाए दे, सही रहते ना। करवाउबे कि नाही? हाँ, करवाए दे। पैसा न कौड़ी बाटे, रिचार्ज कराए दे। ना रहे, हमसे मत बतला उतला ना तू, मत बतला। तू ही तो हमार बढ़िया जानू है। हाँ, करवाए दे, तू ही बतलावा, केहू न बतलाव। हाँ जानू, हाँ, करवाए दे। मिलबू? कहिया? अजुआई? हाँ, टाइम नाई बा है। टाइम नाई बा। ठीक बा। अरे मिलतू नाही, तब रिचार्ज करउबे। हाँ, कुरकुरे के बारी में आवा ना। चला, हाँ, हाँ, हाँ। केकरे बारी में? हाँ, कुरकुरे के बारी में आवा ना, तब रिचार्ज कराए। कुरकुरे के बारी में? हाँ? हम आवत है। तुरंत रिचार्ज करावत है, न पोरत हूँ। तुरंत रिचार्ज करावत है, या तू ही मिलब। हाँ, रखा, रखा ये, रखा, केहू के बात पता ना चले, समझे रहू। हाँ, ठीक बा, ठीक बा, हाँ, हाँ, कराए देते, कराए देते, आवत है हम कराए के। अरे यार, कहाँ रिचार्ज कराई हम? समझ में ना आवत बा। और सारे कौनो दिखाता नहीं है, हमारा ये भी दिमाग खराब होत है। अरे, एक लड़का तो बाबा बैठा बा, चल तू रिचार्ज करउबे। और रिचार्ज कराव, रात भर माले से अपने बतलाव। हमरे किम तबे बा, मगर उ माल हमार बोले बगैर रिचार्ज ना कराओ ना, गुस्सा ही जाए। अबे गुलगाल भाई, बे गुलगाल, अबे मार, मार, मार। हे भाई। का बा? यार, बहुत मजबूरी बाटे भाई साहब। केथा बरे? हाँ, पैसा बा तोहरे मोबाइल में? मोबाइल में तो पैसा बा। हाँ? हाँ। यार, एक ही रिचार्ज करे के रहन यार। केकर? बहुत इमरजेंसी में फंस गया है। हमारे काका के बहिनी के बेटवा है। बहिनी बेटवा? हाँ, तो वही रिचार्ज करावे रहन यार। रिचार्ज तो हम ही करत ही यहाँ समय। कर लेते हैं? हाँ। अरे यार, ये जियो मोबाइल है भाई। वो बताए से कि रिचार्ज कराए के, समझे, मोबाइल में करे। हाँ। तो नंबर बा हमारे पास, रिचार्ज कर देते भाई, जो पैसा वो ले ले। हाँ, चलो। हाँ? हाँ, कह दे। पैसा ओथा कितना लेके आए है तू? हाँ? हाँ। हमारे पास पैसा 2-3 हजार बाटी, कितना वाला होए, वो बतावा ना। हम बतावत हई, एक ही 209 रुपया के बाटे ई। हाँ। 1 जीबी रोज पर डे मिले। ई का करत है? जीबी पर डे मिले? Per day. ई का मतलब होता है? ए, मतलब 1 जीबी रोज मिले। दे बरे? हाँ, 28 दिना। 28 दिना। अच्छा ठीक बा, तू कह दे, समझे? ये कह दे। ये कह दे, तोके पैसा दे। रुका रे। लागत हमार काम बन गया, माँ माल फोन करे, एकदम चपल्ले होए। नंबरवा बोला। हाँ? नंबरवा। 83038। 830, अरे, ये हमरे बहनिया से मिला नंबरवा। का भा भाई, कुछ कहा का? नहीं, कुछ नहीं कहा। चौक बोला, बोला। 83038 लिखा? हाँ, लिखा। 81052। अरे सरवा, ये हमरे बहनिया इस तरह रिचार्ज करवाता। का भा भाई, कुछ कहा था का? नहीं, नहीं। एक, दुई नंबर और बोला। हाँ, 003। 003? हाँ। रुका रहे, हमारे बहनी चक्कर चलावे, इन्हें बहुत मारा। काटब दही। हेलो, हाँ नन्नी, एक ही लड़किया के मारे बा। हाँ। केकी मारे प्लान बनवत भाई? एक ही लड़किया रहा वहाँ रे, वही मारत है। अरे बाबा, झगड़ा वगड़ा मत करा कर। झगड़ा हम ना करती। झगड़ा लड़ाई चक्कर में पड़बे, न कबो झगड़ा लड़ाई करे, न कबो छिनारी करे। ई सब बाबा छोड़ दे। ई सब हम कहाँ करबे करत ही? हाँ, यही कहते हैं ना, बहुत इमरजेंसी में फंसा है यार, जल्दी रिचार्जवा कर त हम जाए। हो गया रिचार्ज। हो गया? हाँ, हो गया। हो चुका बा। पैसा तो दे दी ना। हाँ, दे। पैसवा यार कहाँ? अरे यार, पैसवा समझे, 500 बा यार भाई। अरे यार, छुट्टा तो हमरे पास नाई बा। छुट्टा नाई बा? नाई। तू संस्कारी लड़का लागत है। लगत तो है यही है। हाँ। मार मत ले हमारी वजह से। का मार ली? हाँ? पैसवा मत मार ले, 500 देत है। हाँ। और यार, इज्जत से लौटाई दे हमार। हाँ, लौटाई दे आराम से। हमके बहुत जरूरी बा यार, एक जगह जाए के बाटे। हाँ, तू दा, पकड़ा जल्दी। जा, जा। हाँ? जा। जा, हमार काम हो गया। चली, जल्दी मिली। हमार काम हो गया, 500 रुपये, 1 रुपया न दे, मार भगाई दे। अरे यार, रिचार्ज तो कर दे, कराई दे है। सरवा फोन लगाई तब तो बात होए। हाँ? आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त बा। सरवा, अब यही मूड खराब होत है। रिचार्ज करावा हम और बात दूसरे से चलत बा, फिर लगाई तब समझ में आवे। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। यही सब है। रिचार्ज हम करवाए, गोलगप्पा दूसरे चपवावे। देखे, हमार तो मूड खराब होत बा। बतलात हैं दूसरे से। रिचार्ज करावा हम। कितने के? 199 रुपये के। बतावो लो, भवा बड़ा बवाल है। अब लगत जाए पड़े हमके घरे, पता करब तबे तो पूरा काम होए। लगत हमके जाए न पड़े सच में ओकरे घरे। दूसरे मिलता हुआ जब दूसरे से बतलात बा ई त। काम हमार पूरा गड़बड़ाई गया बा। और चुप्पे चुप्पे जाब और झाँकब पहले का चलता। सिनेमा हॉल खोल दे उ आपन पूरा, हमें लागता दूसरे चक्कर में। निकली नाई हो, वहीं पूरा बवाल हो जाए। भागे पड़े घरे से। लागत यही घरवा है, यही है। हाँ यार, समझ भी नाई आवता। मलवा मगर हमार दिखाई नाई बा। बोलाए हैं हमके, कहीं नाई आया पेड़े के, अब चलावन करे घरे, तबो नाई दिखात हैं। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे यार, यहाँ बैठा है, बैठ जाई? नाई, नीचे बैठ। पहले बताओ, हियाँ का करी आई है ते? बताई। फंस गई का यार? बतावा तो यार। हाँ। और बतावा, का हाल बा? और सब ठीक बाटे, मतलब तै का यहाँ झांकी झुका करते, पहले ई बताओ। है? सुनो पहले की बात बतावत है तोके। हाँ। बहुत जो पानी प्यास लगा बे, एक लोटा पिया दे तो पानिया पिए आई है। ले पी। देख, काम बनी बाबा। घरमा केहू नाई बा का? पहले हाथ हटाओ, हाथ हटाओ, चल नीचे बैठ। मतलब कहा कि घरमा केहू बा नाई का? तोसे का मतलब, केहू रहा या जिन रहा? हाँ? तोसे का मतलब? सही कहत भैया, हमसे कोई मतलब ही नहीं बा, हम तो ऐसे चलावा घूमे टहरे। हाँ। लागत ना मनवा देखान नहीं है यार। का मुनमुनात है तै? मुनमुनान नहीं है। उ जने रहे ना रास्ता मिले ना, बहुत झगड़ा हुई हमारा लफड़ा उनसे, समझा? का झगड़ा करे? अरे रिचार्ज करावत रहे सर, 500 रुपया दिया और आधा देन, आधा देन ना रिचार्ज कर देन और देखान नहीं है, हमका मिलते हैं तो अपन पैसा मांग ले। अच्छा। पता नहीं कौन लड़का रहन सर। अनजान आदमी के तो रिचार्ज करे दे दी है। अरे! का भाई यार, काहे मार? तई काहे झांकी झुका करते रे हमरे घरे? चल निकल यहाँ से। हाँ? चल निकल यहाँ से। अरे यार भाई, जाए दे, तेरे से देखा ही दे। बुझे रहो कि यहाँ पानी है, वहाँ पिए तो देखबा का देखबे रे यहाँ, यहाँ। मतलब देखे था घरवा कैसे बना बा? घरवा जैसे सब ठीक है, पहले तो यहाँ से निकल, निकल पहले यहाँ से। है गिलसिया रख दी, गिलसिया। हाँ, रख, रख गिलास। गिलसिया रख दी। हे सार बेवकूफ है ये। हाँ, ऐसे। दोबारा आया मत। मन करे छोड़ दे कइल पढ़ाई। अरे यार, उहो नाही मिली, लागत गुरुवारे गई होई। हमके समझे नाही होते पहली बात तो। उही देखे के पड़े, पक्का हुआ मिले ने, रात में पूरा मूड खराब हो गया बा। चापा तो बुटुर जाई, पक्का पहले देखी तो। लागत यही है गुरुवार ओकर। झांकी पहले तब तो। कौन चलावत सरवा रे? बिल्ली हवे, हमसे और कुछ हवे। अरे सार, बिल्ली रहे। तू का रे? का रे? का करत है तई? हाँ? हाँ? का करत है? मुँह धरे। हाँ? ई का कुकु कुकु करत है तई? कुकु कुकु ना। पिपीरी बजाए। काहे करे? चल पहले अंदर, अंदर चल। भैया, हम सोचा तू अंदर से लेडीज लागत है, बाहर से तो पेडीज लागत है। पहले चल अंदर, पहले अंदर चल। हम कुछ नहीं करा, कुछ नहीं। तहीं सारे मेरे बहनिया फंसावत रहे ना रे। हम कुछ नहीं करा। रुका, ऐसे फोन लगाई भैया, उ लगे पहले। हेलो, हाँ, हाँ भैया। हेलो, हाँ, आवत ही रे, आवत ही, पकड़े रहो, रुका रहो, आवत ही, आवत ही, सारे के बहुत मार। चल पहले अंदर। हम कुछ नहीं करा। हम सोचा ने तू अंदर से लेडीज है। आइए हम। या, पहले ई बताई, ई का करे बाटे? हमारे बहनी से बात करत रहा। बहन बात करत रही रे? हाँ। हमसे का रिचार्ज करवा से। चल भाग, भाग यहाँ से। चल गाड़ी में। सारे ने इतना मार मारेन, हमार गड़ियड़ा तोड़ देन सारे ने त। हमार अँखिया सार फोरे दे, ओ जौन रहन कि पातर के हड्डी हड्डी से पियर पियर सार कपड़ा पहिने रहन। के मुँह दिखउबै हम घरे? अब कबहू न केहू बहिन बिटिया छेड़ब। ऐसे कबहू न करबै हम। हमार अँखिया सार फोड़ देबै मिला। हाँ भैया, का हुआ? तो सारे, तोहन सारे अउरे ये दिन हमर आवत रहबे हमके। तो का हुआ? हाँ? बताउबे? अरे, एक मिला सार जौन एक बहिन, बिटिवा बा, बहिनिया। हाँ। का करी, लाइन मार दे रे सरवा। हमरे सरवा देखा ना, मोहने लाल होई गे बा। ये बताओ, लाइन तोके मार दी, लाइन मार दी? हाँ? सारे तो समझते नहीं, तो सारे हमरे ये दिन हमर आवत रहबे। लाइन ना, ओकर बहिनी सारे हम पटावत रहे। उन सारे घर में हमके बंद करके हमार गांड फोड़ देहन। बढ़िया तो बा। मगनी लाल हो गया बा। तोरे संगे यही होइन चाहे। चल सारे, तुहन सारे एक बनावत रहे, हमर संगे यही चाहे। हाँ, माल पटे ही बड़ा। हमके मिलावे के बुलावत रही, बट हमने जा मिलाई उलाई। अरे मार के मार गांड तोड़ देहन, देखत एकदम सार फाटा जात बा। अरे माई रे, लागत गाना गाई गाई पूरा दर्द मिटावे पड़े अब हमें। प्यार में तोहरा पिटाइल बानी गोरुआ रे से। डीजे बजा। प्यार में तोहरा पिटाइल बानी गोरुआ रे से। डीजे आलू ठाक ठाक, डीजे आलू ठाक ठाक। प्यार में तोहरा चपाइल बानी गोरुआ रे से। दुनो भाई मार देहन होई गे गांड टेढ़े से। प्यार में तोहरा चपाइल बानी घर से। ज्यादा गाना गाए ले तो बवाल हो जाए। जल्दी चली सुई पट्टी कराई। चाप देन सारे। डीजे बैगन, डीजे बैगन, डीजे बैगन।